तोका का मिले सारे नहीं के, आइ के हमरे जीव के एक बउआल बैठ गया है, बस और कुछ नहीं जान लिया। का जी, ये कहाँ भुकाल आए बा? यार। तो फोन नंबर दे दे। आई गया तोका फोन नंबर चाही, हैं? काहे? फोन नंबर चाही? काहे रही जीजा से हमरे मांग ले आ जाए दीदी से। अरे हमार सढ़ुआइन इतना गिर गया, तोसी बतलाई, हैं? हाँ। का जीजा, का खोले का है? का खोले का है? अरे तुम तो भाई कहा कि आवा खोले का है कुछ। अरे यार, छोले कहे है। अच्छा। चला जाता यार, घास छोलिए उत्या कहत है। घास डांस भाई मिले ना, का तो हम भैंसी के लागत है का, रुका जाते हम तुरंत खड़ा है। अरे यार पगले, यहाँ का घास। अच्छा, का करे का है? काटे जाता का? चला कुछ देर में बोरे लग चला हुआ ना। हम ना जात ही काटे, तोहका जाए का है। यार अबे कल जौन है ते बहनी खेत बनत रहे, मेड़ छांटे रहे यार, का करे जाई? अरे यार एकदम पागल है यहाँ का। अरे यार। घास छोले चाहत ही। अच्छा, उ खुरपिया कल ना हम दई चला रहे पीटे बरे, अबे पीटी ना गए, उहे लावे का रहे ही। अरे तो यार का जरूरत रही दे के पीटे के यार? यार रेती से रेत लीन जात। का पेटे का है वो? अच्छा, पकौड़ी वकौड़ी बने क्या का? दीदी बनवत नहीं का जीजा? कही जा जौन टमाटर और धनिया, अदरक, मिर्चा, मस्त चटनी पीसिए, तबे खान जौन पकौड़ी ले जाए भाई, बता दे। काहे तब उतनी दूर से चला होते, भूख भी लाग गया है। 10 रुपये दे ना रहे, नहीं तो उठे समोसा खाए के आई। बस और कुछ बोले का है कि बाकी हुआ है अब? हाँ? कुछ ना, सब ओके होई गया तब, बोल। हम कहत ही खुरपिया रेत लीन जात, हियाँ पकौड़ी ना फेंटे का है। अच्छा, रेतिया हेत रे मिलबे ना है ना? तोका का मिले सारे नहीं के, आइ के हमरे जीव के एक बउआल बैठ गया है, बस और कुछ नहीं जान ले। का जी, ये कहाँ भुकाल आया? यार, भुकाल उकाल ना, एक काम करा यार, तू जा जौन आटे, ए यार, जा गाड़ी पोंछ दा, भाग चले क्या है? का यार जीजा, घड़ी वैसे खराब है, का करबे ओका खोलाई के? हम तो कहते जौन आटे ओका बहावत दूसर नहीं, आजकल जानता स्मार्ट वॉच आवत बा, बड़ी बड़ी डिजिटल वॉच लगवा के दिवाली, अपनो देखा, पूरा गांव देखा है। गांव देखे के हम ना कहते, कहते गाड़ी जा पोंछ दे, चलाई चाहे कतौ। अच्छा। ये भाग। चला यार बाटन, पता नहीं कहाँ से जीव भी आए दे, जब देखा तब पहुँचा रही है, एक पैसा काम धाम न करे का बस। और भौजी भले हवा? हाँ भैया ठीक है, ये अपन बतावा। भले है, बहुत गरमत है, हम कहे पनिया भर दे तू नहा ली। पानी तो भरित ना हम अपने आदमी के, तो तोका भर के देब पानी, हम नहाबी ना। हमका भर दे, मान ला कबो हमहू भर दे। नहीं, जरूरत ना बा, अपन खुद भर के खुद नहा ला, ठीक बा? हमका भेजा तू बाजार, हम जाइत ना का? हाँ तो जाते बजरवा, मगर पैसवा ना दीत, पैसवा दीत है तब जाते हैं, खर्चा पानी अपन लेके जाते हैं, ऐसे नहीं जाते हैं। अरे कमवत कह दीत है जब भैया ना रहते तो। हाँ, वो तो जे दादा देब तो माई मिलबे करी है, जब पैसा देब तो दुनिया काम करे। अब नैहरे भेज देती, जा हमारे बहन लिया आवा, जा, तो जाइत नहीं। हाँ, तो तोहरा मतलब रहत तो जात है, ठीक बा, ऐसे नहीं चला जाते हैं। अच्छा, कब आवत नहीं है तोरे दीदी? काहे का तोसी काम मतलब? अरे हम कहे तोरे भैया आया कि तोरे दीदी आए हो। का बा, का बा बतलाता? कुछ ना, हम कहे ता सड़ुन आया का? दिमाग ना खराब करे ना, मैं देब दो थबड़ा भाई, चला जावे तुरंत ही। ये आया पूछे सड़ुआइन का, का काम है आए? अरे कौनो काम है पर्सनल तो का जरूरी है बता आपको? कौन पर्सनल काम है ये? कौन पर्सनल काम है? अच्छा, फोन नंबर दे दे। पगलाई गया तो का फोन नंबर चाही, हैं? काहे? फोन नंबर चाही? काहे रही जीजा हमरे मांग ले आ जाए दीदी से। अरे हमार सड़ुआइन इतना गिर गया तोसी बतलाई, हैं? हाँ। चल भाग, भाग, भाग। तो काम करा तू आप। हम तो कामे करत रहे, नहीं आए कि बहस करे लागेन तो हम का करी? ए, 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 रुक, कहाँ जाता है नहा धोई के? का बात है? मुँह है? आ यार, अपना तो का है बे, झुक। जीजा के ना कहे, मुँह पहले घूम। ये जान ले, अगर जीजा जौन है गाँव के ना होते ना, तो भाई फोड़ डाई तो काम। अब यहाँ गाँव का ही तोरो जीजा ही हम। कहा था ही? हाँ। तोर दीदी हैं? एक है बीबी। अरे बीबी ना पूछा था ही यार। का कहा था, तनिक तेज से बोला। तोरे दीदी। हाँ, घरे बाटी तो, का चिल्लात हा कनवा में आइके? अच्छा, और तू कहाँ जाता है? आय? तू कहाँ जाता है? कि हम? हाँ। हम जात रहे जौन है तनिक दुकानी पे, उ मसाला लावे। अच्छा। हाँ। आता ही? आय? आता ही? का हो? अबे, एमो कैला कनवा ने ना सुनाता। कब आया घरा से? हम? हाँ। 4 दिन होइ गया है। अबे, 4 दिन? हाँ। और कब जाबे? कोनो पता ना बा। चला ठीक है, कहाँ जाता है? अरे यार, बताए तो जाते मसाला लावे। अरे मसाला, कौन मसाला? सब्जी मसाला। अच्छा, हम कहीं खाए वाला। लीन है कि नहीं? का तू चेक करता, हमरे समझ में ना आता कुछ, हमका लागत तो है दिमाग खराब हो गया है। ओ, कहता है, चलाओ चली बकरी चुराई बेची जाए। का सकड़ी चुराई बेची जाए? सकरी ना है। तो? बोकड़ी, बोकड़ी, बोकड़ी। तू जा, हम चोरी ओरी करे ना जाबे। अपने जीजा के यहाँ आई जना पकड़ा जाए, हमरे जीजा के बेइज्जती होई। ओका के चीन्ह ही न पाए, हमें ढूंढ जानी से। तू यहाँ आया ना, के जानता है तू गाँव में? ना, तू रहा दम का तो ना जाब, हम जाते मसाला लावे, हमरे दीदी सब्जी भूजत है। का बनता है? अरे यार, का खनता? अरे का बना, का पूछत है? सब्जी, दाल, चावल, रोटी। अच्छा, ता बियाह पड़ गया कि नहीं? आय? ता बियाह पड़ गया कि नहीं? अबे नाय, अगर केहू तोरे नजर में तो कराई दे। बाटे? हाँ, हम कइ लेब। कइ लेबे पक्का? हाँ, हाँ। अबे जब बहुत हम आपन न कइ ली। तब फिर का रुकाया, जाए दे। सुबेर भा ना निकल जाइए घूमे, का ना सोचिए ला पल्ली उल्ली सही कइ दी, छान उन तनिक छाय ओय दी, पता नहीं कौने देव दुनिया में चला गा बाटे। कहाँ तू चढ़ी जाती है आसमानवा में? का करी, देखत बाटे छानी से पल्ली सारा उड़ी गया बाटे, ना पता बाटे। हाँ पता तो बा, लेकिन हमका पहले जाई खेत देख के आई। या कहत यह पेड़े में से कटहर गिर गवा, आम गिर गवा, और तो और उर्दे में जौन आई काकर जौन आटे पाक के छितराई गया है। एकर सबका तो बहुत ध्यान रहे का, घर के दुआरे के ना ध्यान रहे ना? ना ध्यान है, उठे सुबेरवा तिही मर्ज के गिर पड़ा रहे ना, ध्यान है हमरे। तो का करा जाए अब एका? का करा जाए का, दूसर पल्ली लाइक डाला जाए और का? अब पैसवा कहाँ बा? पैसवा जौन रखे हैं। हाँ, हमरे पास पैसा वैसा ना बा, ठीक बाटे। हाँ, अबे जौन बतावत रहो, 5000वा रखे ही चोराई को। चली तोका दे दू, गंवाए दे तू ना। ना गंवाउब ना, ही पल्ली लाइ डाउब। तो ये पल्ली लाइ डाला, सारा रुपया हमारे ही घरे में लगाए दे, ठीक बा? और कोनो काम ना होए आगे। कौन काम करवइया है बतावा? अब यही घर में रहे का तो और कौने घर में पैसा लागे? तो कहते हमरे रुपया लगाए बा घर में, तहा ना लग सकत? तो हम कमाबे ना करी तो कहाँ से लगाऊ? काहे ना कमाते, कमा ना फिर। अब की तू कमाए के जब पैसा लउबे तबे छानी पल्ली पड़े, इहो जान ले। जा तो ये बहन हम देखत तुरंत है फेरी में एका निपटाए दे थे। खाओ बिना कुछ रख दे। अरे तो खाए बिना रख दे तो पल्लिया कहाँ से पड़े छनिया में? जाते ना जा, जोन मन के तोन करा। और जोन बने बनाऊ आपन। एका तब तक समकियावा, ई सब उतारा, नई पल्ली खरीद के लावत है। ठीक बा।